अरे भौजी, अउते त रहे, लेकिन ट्रैक्टरवा खराब होइए, का करी? त पहिले बोले होते कि हमार गाड़ी बिगड़ जाई, त ना तोहरे गाड़ी से हम दवाए होती, हम दूसरे का गाड़ खोजे होती, नदी गाड़ी। छिनरी बाटे, एकर संग जाए जिन, नाहीं त हम ठीक खाई न तोर मुड़े बार बीन ले। का छिनरी है, का छिनरी है? तोर भतार के रखे है का? हाँ, रखे है। हाँ, हाँ। रात भर सैया हमर बढ़े टेम्परेचर, तू धरावेला थ्रेसर, तू धरावेला थ्रेसर। सही कहा गा बाटे, गुण सऊर सिखे आपके, न माई के न बाप के। आज माई बाप जवन गुण सऊर सिखाए बाटेन डांट फटकार के, आज उहे ससुरे में काम देत हउए। बिटिया बहिन के सही कहा बाटे, माई बाप जवन गुण सऊर नैहरे में डांट डपट के सिखावत है ना, उहे काम देत है आगे चल के। भले लड़कन न सीखें, लेकिन माई बाप के कुछ सिखावा बेकार ना जाता है, उ कामे आवत है कभौ न कभौ। बतावा, इतना निक मचहना बनावे हमार दादा हम्मे सिखाए रहन, आज तक हमरे ई चीज हम भुलाने नाय। बतावा, इतना बनाए बनाए मचहना धई देत है कि गाँव समाज वाले आवत हन, लेके जात हन, बनाए बनाए देत है, घरहू में बनाए बनाए धरत है, सब चूतर धई धई बैठत है। नाय देखे हमरे जेठान बाटे, एकदम अनपढ़ गवार नैहरे से आए बाटे, न कुछ सीखे बा, न कुछ पढ़े बाटे, खाली चमड़िए नगद देख के गहन लेके आए बाटे, लेकिन कौनो काम के बा नाय। चमड़ी प्यारा ना होता आज के डेट में, काम प्यारा होता है, लेकिन के समझावे हमरे सास ससुर के, उनके सबके कुछ समझाई ना आवत। एक जने हमरे पता न कहाँ निकला बाटेन, चली देखी कहाँ बाटेन, तनी नहाए ले पहिले एक बाल्टी पानी भर के, तनी मन फ्रेश होइ जाए, तब इनके देखी कहाँ हैं, खाएन पियन कि नाय। Inky Pinky Ponky, Lady Bought a Donkey. अरे माई रे, नलकवा टूटी गे का? देखा नदीगाड़ू, आज 4-5 दिन होइ गे नलका टूटे, अबहीं तक बनवाए नाय। पता न कहाँ इनकर कमाई जात बाटे, पता न कौने मेहरी के देत बाटन कमाई, एक्कौ समझ में आवत नाय बाटे। नलका बतावा बनवाए नाय। दूसरे के नलका पे हम ना जाबे नहाए कचारे बिदा। आज 4 दिन से नहाए कचारे बिदा दूसरे के नलका पे जात बाटी, लेकिन इनके कुछ समझ में ना आवत हउए। और उ बुजरी हमसे हरदम झगड़ा करे रहत है, नलका खातिर हरदम झगड़ा करे रहत है। देख देख कैसे तरेरत रही, तरेरत रही, फुटहे आँखी निहारत रही हमें। नजिराए दे बाटे उल्टी पलटी इतना हमरे भरा। ओकरे नलका पे हम नहाए ना जाबे। और ये नदीगाड़ू कहाँ बाटेन, चलत है पहिले इनके बताइत है, दिमाग खराब कइके रखे बाटेन जवन ना, नलका टूटा बाटे, बनवाए ना। और इतना सरसों आपन गजहर लाग बाटे गाजे बिदा, लेकिन इनके कुछ होश चेत ना बाटे, दवाई कि ना दवाई। थ्रेसर लेके गली गली छुछुआत हन, कमाई ना समझ में आवत। चली देखी त। का बताई, इतना थ्रेसर होइ है, इतना काटे वाली मशीन होइ है, कंपटीशन होइ है, बस सरवा कमाई धमाई होत नाई बाटे एको पैसा के। का हो देवर बाबू, खाली बाटा? चला हमार 2 बीघा का डांठ बाटे, दाए देता। तोहरे खातिर भौजी हम हमेशा खाली रहित। चला ठीक बा, खाली है तो चला फटाफट दाए दा, मनई मिला है, दाए देबा, नहीं तो हमें समय नाई बाटे। अरे भौजी, तनी एक जने के हउए गोहूँ काटे के, उहे काट के आवत ही, तहार दाए देब रतिये के ने। अरे मोरी माई हो माई, राती के बात मत करा देवर बबुआ, जानत है दिने में है कोई के पकड़ ले भैया, बाबू, बहिनी, दादा कह के कोई गेहूँ रोप ले, कोई भूसा उ हटाई देही, कुल काम करबे ते मनई मिल जाए। रतिया के के खोजे जाबे राजू? अरे हम्मे पकड़ लेहू तू। तू ट्रैक्टर चलाइबा कि दैबा? दूनो कई लेबे हो। चुप मार के चला दाएं दा, जाना कि ना? और ये बतावा कैसे घंटा चलता? घंटा? घंटा वाली तू अब ये बात करत हऊ? तहार दाम एक बार घंटा कौन जरूरत बा? नाही बाबू, हम ऐसे ना दवाईला जाना, जौन तोहार लगी पैसा कौड़ी तवन ले लिहा, फ्री में हम ना काम करावे अरे वाली तू है। जैसे दई देबू वैसे हम ले लेबो। तो चला ठीक है, चला दाएं दा हमार। ठीक है, चला हम अब्बे आवत है, ठीक है ना? जल्दी आया। अरे जल्दी आई। हाँ, भाई। देखा हम खेते में पहुंचा थी बोरिया बिस्तर लेके, जल्दी आवा। चला तो। जल्दी आया जाना, लेट मत करी। हाँ। आई है ने नहु लूट लेंगे हम, का बताई। चढ़ गया टिल्हा पे, चल गई। का भरे? जाए के ना बात ठेसर, लेकिन आज खड़े खड़े ठेसर फूक दे, बर जाई गेहूं काटे वाली मशीन। काहे नशा नहीं आग लगाई देबे। कैसे नशा नहीं आज? कैसन नसान है का? तोहे कह रहे नलका बनवावे भी देना, तोहे कुछ समझ ना आवत, होश चेत बा? अरे तोरे समझ में ना आवत, गउँवे में इतना मिला उधार करे हैं। गउँवा में इतना मिनल नदीगाड़ू उधार करे हैं, तो का करे बदे तू जात है कौनो दाँवे? अरे आज ना काल मिलबे करे। काल ना मिली, उ जमाना गए। अब पहिले जौन दाँय चलावत रहा, पैसा घरे लाइ मनई पहुँचाइ देत रहन, अब उ जमाना गए। अब दमाई लेथन, काम करवाई लेथन, पैसवा ना देथन। अगर तोरे जैसन रहिहैं ना, शायद लागत है उहे एक्को मिला हम्मे काटे के न देइहैं। ई बतावा, कुल छोड़ा, हम दूसरे के नलका पे जाई नहाए भी दा? आ दू चार दिन चली जो, कौन दिक्कत बा? तो दिक्कत करी। तो जनबे करत हो गाँव के तोहरे केतना लवंडन छिनरा है ना? ताक झाँक करिए तब समझ लिया, फिर दूसरे के नलका भेजत है नहाए भी दा। टेंशन न ले, एक दुइ दिन में हम बनवाई देबे। एक दुइ दिन में बनवा दी। अब इतना दिन से तू थ्रेसर चलावत है, आज एक महीना से कटिया बिनिया चलत बा, लगातार डेली बिना नहाए खाए, खाए लेत है, नहातो ना है 10-10 दिन, रोज थ्रेसर ले कतो डगरियान है, कतो रात भर गेहूं काटत बाटा, कहाँ रुपयवा तोहार जात बा? अब रुपयवा बा, अब मिलत नाई बा त का करे ओमे हमरे? तू रहे दे चलावे बिदा, हम मनई रखब, मनई अब काम करिए, तू रहे दे करे बिदा, बहुत होइ गए तोहार दिमाग खराब कइके रखेन। आज तक एक नदीगाड़ू टूटहा झुमका पहिनत है, आज तक जुड़ा नाई तोरे कमाई में बनवाई देई। अब ये एक लाकिट बियाहे क बनवाए बाटा, ये लटकाए बाटी जब से गवने दोंगे सुतरी है। का तोके नौ लखा हार चाहे का? तोरे कमाई में जुटबे ना करी, तू बनवाइबा का नौ लखा हार? दुनिया के मेहरारू पहिनत हन, उहे जेठान बाटे, जेठाउत कमात ना बा, घरे बैठा है, वो तबो पता न कहाँ से देत बाटे कि पहिनत है। पैसवा हम ही देत हई ने। यानी नदीगाड़ू तू कमाई कमाई उही भौजैया के बैंक में भरत बाटा, आय? बैंक में ना भरे, वो मालिक हैं, दई देत हई, का करी? त का हम का हई, नौकरानी हई घरे के, उन मालिक हैं? अरे नौकरानी ना हई, तहूँ भाई मलकिन हई। त मलकिन हई, त मलकिन वाला हमार कुछ देखाते ना बाटे। अरे काहे ना देखात बा? हमें त लागत हम नौकरानी है। देखा ऐसे चली ना, हम जात है नैहरे छोड़ छाड़ के, ना है त इज्जत से देखा गहना गुरिया बनवाई बा और नलका टूटा बाटे ओके बनवाई दे। उ तो जेठनिया तो जाके टोटी मसक के दूसरे के टोटी में नहाई चले, उ तो छठी हरामीखोर बाटे, छिनरी बा। ओकर तो चल जाई। टेंशन न ले, आज गम कर, बिहान न परसों बनवाई दे। बिहान परसों ना है, आज ही तू बनवावा नलका, तबे कत्तो जाए देब, ना है तब समझ लिया फिर हम चली जाब नैहरे। करे ते पगलाई है का? कैसन पगलाई गई? हाँ, और का? बनवाए दे ना, देख हम जाए ना थ्रेसर लेके। अरे रनिया, तू टेंशन का लेत हऊ? सुबेरे सुबेरे टाइम बा बोहनी वाला, तू किचकिच किचकिच यहीं कइ देत हऊ, त कहाँ से कमाब धमाब? अरे जात है कमाब, उधरे से मिस्त्री भेज देबे। इहे रनिया रनिया कह के ना तू दिल जीत लेत हा हमार, पिघलाए देत हा हरदम हम्मे। ना त ना तब तोहे हम बतइबे करित, अगर ऐसे ताव से बतियौत ना तब तोहे बताइत। अच्छा जा ठीक बाटे, किचकिच किचकिच ना करब, सुबेरे टाइम बा लेकिन भेज दिया है टाइम हाँ, जो, जो जल्दी जो। सरवा ई तो मनई रख लेत तब गड़बड़ाई जात, सजवा के पियहू वाला जुगाड़ गड़बड़ाई जात। जना बचिए। चली दुई पैसा कमाई ले, मिस्त्री भेज दे नहीं गड़बड़ाई जाए। बैगो खोल के देखी, सड़िए कवन कवन निक बा, निक निक साड़ी बा, छाट छाट रख ले। और चलब नैहरे बियाह पड़ब, एक एक पहिने, ताकि देख पड़ोसी झल्लर मारे। एकदम एक एक पहिने देख के जरे वाले जरत रहे, ऐसे हम अपन पहिने ओढ़बे। हाँ, तू सबके जरावा, जरावा जिंदगी भर। हम्मे जराए जराए के ना अघात हऊ ना, अब नैहरे जाबू जरावे बिदा। ससुरे में देवरान के जरावत हऊ, इतना कम बाटे। और ई बतावा, साड़ी त गिनती करत हऊ, हमार भतार लियावे न कमाए के त मुँहे दाना न लगावे। जेठ बड़ी हऊ तेकर का मतलब बैठ के गुचलबू, घर क कमवा ना कई पाऊ तू। अच्छा, आज तोहार भतार कमाए लागेन, त इतना मार एकदम नाव निहोरा कइन आवत हऊ। जब हमार भतार कमाए खियावत रहन, तब त ना आवत रहू है। काव ना आवत रहे, जब तोहार भतार कमाए खियावत रहन, बहुत खियौते रहन। कतौ नून घट जाए, कतौ तेल घट जाए, अइबे न करे चार चार दिन। अच्छा। चावल चटनी पीस पीस खावा जात रहा। अच्छा। और हमरे भतारे के राज में पुलाव पनीर सब खात बाटे। हाँ, रोज पुलाव पनीर एकदम बनत बा। और केतना दिन से उन कमाई के देखत रहन सबके तब ना आए। इज्जत से काम धंधा कइ लेवा करा अंदर के, ठीक हो? जेठ बड़ी हो, एकर मतलब ई ना हो कि कुल हम छोट है, हम ही कुल करी बाहरे भीतर। ढेर मलिकाना जिन देखाओ, छोट हो, छोटा ही रहबू, ठीक हो ना? अपने फलाने से ऐसे करबू ना, तो अपने फलाने से एक्के दिन मलगौजी कराए ले, मुँहे दाना नहीं लागी हो, समझ लो हो। अच्छा, हाँ, जैसे ला और का? तोहरे फलाने कुल करत हन, आ जिंदगी भर हमार भतार कमाई कमाई खियावत रहा, सबके कौनो नाव निहोरा ना बा। आज उनका तबीयत खराब हो गया, तो उन घरे बैठा है, तो एकदम ओरा निहोरा करत हऊ तू। का ओरा निहोरा करत है? तो तू करा ना, तू तो नाई रोगात पदात हऊ ना, भैया मान ले ठीक हन, बीमार हन, कौनो बात ना, तू तो ठीक ठाक हऊ, हृष्ट पुष्ट बनी हऊ, उनकर संग तू खटा, खटबू ना। अरे राम रे राम, देख ला आजकल के ई जमाना, देख ले, इसे कपारे पे चढ़ के बोलत हईन। और का हम ना? इज्जत करत हई, तोहार छोट होई तो एकर का मतलब बा? इज्जत, बड़ा तू इज्जत है हमार करत है। हे भगवान, कब से लेके बोरिया बिस्तर हम खेते में पड़ी है, ये ट्रैक्टर वाला भएन पड़ी, इनके नाई जब दावे के रहा हमार, त का करे पहुँचेन है, का करे कहेन कि चला हम आवत हई। बतावा, साँझ होत चली जात बा, न हमरे लड़का, न बच्चा, न कोनो मनई मिलिहे, कैसे दवाई? चली इनके घरा देखी हैन। हे देखा, काम करबू ना तैसे चली ना, नाई त अलगे होइ जाबे। चला ठीक बा, अलगे होइ जाबू ना त हमार कुछ उखड़ी ना जाए। ए बहिनी, तोहरे फलाने कहाँ बाटे? हमरे फलाने गए हैं कतौ थ्रेसर लेके दावे धुए। हे बहिनी, हमका वादा देहे रहे ना कि चला भौजी हम आवत ही खेतवा में। कब से दुपहरिया से गयल है हम बोरिया बिस्तर कुल लेके कि इहे दवाई दिहे और ओन एहर ओहर मुँह मारे गए हैं। ये देखा, ऐसे हमरे फलाने के बोलू जिन, हमरे दुआरे चढ़ के आए के हमरे फलाने कैसे बोलत हऊ, ठीक खाई ना बताए जात है। हे बहिनी, का करे हम बोली बोलाई, कहा दा कि तनकी चले हमर दाए दे, अन्हार होत बाटे। ना दई है उन केहू के। गाँव देश में दावे ला है ये ना, अब दवाए दवाए माई लोगन पैसा देबे नाई करती ना, दावे देब। के कहत हूँ माई हो, हम हर बेरी नगदे पैसा देइत है, सरसों जा कब देहे बाटू? एक्को दान कर पैसा फरियात उनके नाई। कॉपी में देखा लिखल है हमार उधारी, कॉपी देख हम ला। उनकर कॉपी खोल के देखे रहे, देखे कुल जे पूरा गाँव भर में तो उधार गाँव वाली हम ना है, जानू कि ना? तो हमार चाउर जे गरन धान दरे रहे। तू तो इंग्लैंड से आए हऊ, तू गाँव के बाहरे से हऊ। तो हम ना उधारी करी, चुप मार के कहा दावे के दावे, नहीं तो हम जाई दूसर मनई के कहीं। चली जा, तू दिमाग मत खराब करा, वैसे हमार दिमाग खराब। जा हेर ले, पता न कहाँ बाटन, ए मइयवा हमार वैसे दिमाग खराब। देख ले बहिनी, देख ले कैसे बोलत है। ए बहिनी, बजक्कड़ है, देखा, वो घरे आल बाटी, इनके घरे आइली है, तो दूसरा घरे आए के नून मिर्चा मत छौंका, समझू, जरक नमक छिड़के आए बाटू, चली जा उठ के। ऐसे बहिनी, ऐसे बाजत हिन, ऐसे घरहू बाजत हिन। बताओ, जब बहिनी अलगा जा, तू कहन अलगा जा, अपन निक के खाऊ पीऊ, काय करे सहारे हऊ? आई गन है, बैठी रहा। हे। का भरे, कैसे तूने झगड़ा करे है? और झगड़ा लड़ाई मम्मी कहे से झगड़ा करे हैं इन सभी। झगड़ा ना करी, तोहार भौजी कतो नोखे खाइन का काम ना करिए, हमारी कुल बाहरे भीतर खटी। अरे भौजी बीमार हैं तो का करें? बीमार हैं, भाइयो तोहार बीमार हैं, मिनहु बीमार हैं, सबकर खर्चा इतना महंगाई चलत बाटे। ए! टाइम उठाई का हो, अरे तू आइयो। तू अपने घरे के झगड़ा भइलिया घरे में रखा और चला हमार गेहुआ दाई दा। तोके हम कब से साँझ हो गला, केवन मनई मिली है दवाई बदे? अरे भौजी, अउते त रहे, लेकिन ट्रैक्टरवा खराब होइए, का करी? त पहिले बोले होते कि हमार गाड़ी बिगड़ जाई, त ना तोहरे गाड़ी से हम दवाए होती, हम दूसरे का गाड़ खोजे होती, नदी गाड़ी। छिनरी बाटे, एकर दंगवा जाए, आज नाई हम ठीक खाई न, तोर मुड़े बार बीन ले। का छिनरी है, का छिनरी है? तोर भतार के रखे है का? हाँ, रखे है। हाँ, हाँ, अरे, शांत चोखा नियर मुँह ले ले, हाथ गोड़ सिकने गाड़ बंदूक ने रे का हम रखब रे? हाँ, एकर तो तकबो ना करब, हम जाती दूसरे से दवा लेब। हाँ, हवा जगह फलाने का ट्रैक्टर है। हाँ, हम ना जानत रहे कि ऐसन चमाकर मार झगड़ा मेहरारू ए भौजी, ए, रुकी रहा हो। देख, हम ना दवाई तोसे। अरे, समूह दवाई देबो त। रहे दे, हमर दवाई, हम अपन दवाई ले। ना दावे खोकर मइयवा के। कौनो जरूरी ना बा दावे के। और हे माई सब हाँ, देख लो तनकी, देख लो कैसे बोलत है। यार लग ढेर बोल जिन। अब आज उन बीमार हैं, पाल पोस के जब छोटे के रहे, बड़ा करेन, आज हम कमाए लायक होइए तो उन्हें हम छोड़ देई? छोड़े के ना कहते, अलगे हो जा, हम उनके साथे ना रहब। अरे उहे तो बतिया भा रे। तो हम जाते नैहरे। चला भैया, देवरान चाहे जैसे होए, लेकिन देवरवा बा, ठीक है बा, दिमाग देख, लगावत है। घरे में ऐसन होत रहत है। तोहे भौजी भैया के जब कहा नदी गड़ू, तब तोहरे करेजा मथुआ लग जात है। तोहरे भैया भौजी के कुछ बोले ना, ना हम ना उन, लेके चाटा भैया भौजी के, हम रहबे ना करब, नैहरे चली जाबे। शाम सुबेरे एकदम समझ ले दर्रत रहा थी। ना, हम खुदे अलगे हो जाब। ए, ए भौजी, अलगे का होबू हो, अबहिन हम हई ने। देख ले, ऐसे भैया बोली है तो हमसे बर्दाश्त ना होई। मोह ले हऊ हमरे भतारे के, मोह ले हऊ। अरे, तनी शांत रहती। देख ले, देख ले कैसे बोलत है। गाड़ू, तू मोह ले हऊ, अलगे ना होई। तोहई के लेके बेलसी लेके रहा ना दिगाड़ू। तोहई बताई था, अब राती में तब तोहई बताई था, समझ में आई तो। भौजी, तू टेंशन जिन ले, हम तुहे देबे। अब भैया बीमार है ना, अब मई करे के बा, अब का करी, तनी मुँह तेज बाय। हाँ, चलो ठीक बा, तेज है त ऐसे बोली है त केहू बर्दाश्त करी? इतने मान छोट है इनने, तो छोट के नाय रहा है। चल ठीक बा, जा अपन काम करा। का बताई, मेहरारू, मेहरारू एकदम हमार बन्ने झगड़ाऊ निकरी है, जिसके मारे सोचे रहे निक मेहरारू लइका आई, माँ बज्जर झगड़ाऊ मिली है। पता नहीं कहाँ से इतनी बजक्कड़ मेहरारू मिली है, लागत रिश्ता तोड़वाई देई हमने भाई भाई के। भैया चाहे जवन होए, अपने भैवा के थोड़ी न छोड़ब ऐसे हम भाई भौजाई के। चली काम धंधा करी।